अगर हम घरे न रहे तो एक पैसा खेते काम ना होई। ये घूमा, ये छुछुआ तू, हम घरे न देखी ना, एक पैसा घरे काम ना हो सका, जान लगाओ थी। बाबू छेड़िया के दान दे रही हो, दे दी, खाए ले, खाए जाई हो। छेड़िया के दाई दे, खाए ले, खाए जाए। पकड़, पकड़ के बताई। तोहार दिमाग खराब हो गया है, तोका पता हमका पता नहीं बा। बोला। ये आई है, बोले आई है। तू खेलत ना, ना, बीचे में जिन बोला करा तो बताए दे, नहीं तो एक गोली भाग मारब, गोला निकल गए। हारत वही। हाँ, ये बोला जिन। यार, गोली सब बढ़िया, कौन बोलबे उनका? ये बोला। हैं? यह का बोला बताई, सबसे अग्गी मारा। चला हो। लगा है। रमेश भाई, उधार दे दे चाट। ए, गोली पहले छुड़ा जिन। चाट पान ए, बोला पहले गोली ना देबे उधार। पहले हम दे। चला, अब हमारो है। चला अब। तो वही डब्बो का है, मालिक ही आया है तू? हाँ, तो हारा ही हम, बता, बता। हारा ही तो हमारा कहाँ लायक खेला था भाई? हम जीते थे अपना, हार ही तो हम गोली लाई थी। और मार इनका, और मार। ज्यादा बहन, ज्यादा, और ज्यादा फालतू बोल, बीच में ना बोला कर, बता देते ही। तो बोलता है, मुंशी बोलता है ना। वो कहता ही, तोरे चलते हम हारे गोली। हम उधार गया ही। अरे, तू ज्यादा पीछे गुचुर गुचुर बोलत है। तब का करे, उनके चोराइ के लाए हैं? हाँ, तो हमारा भाई, हम लाई जौन कही, तो उसे मतलब का है? मतलब का है? अरे, भाग जा ना, तोड़ दे, कसम, फालतू मूड ना खराब कर तू। अगर हमका मारबा, तो हम जाब तोर बाप से बता देब भाई। अरे, मेरे बाप का नाम लेबे तै, बाप का नाम लेबे तै, मारा फाड़ के मुंह नसन का जा। कैसे मारबे, कैसे मारबे? अरे, बताओ कैसे मारब? रुका, तोर बाप लिया के आवत है। अरे यार, खेला खो, खेला, झाड़ा लड़ाई जिन करा। तो यार, का करे मारता है यार? अब तू भाग जा, हम गिराई, हम मारब तोका भाई हम। तू जा इधर से। लेते दूसरे गोली। ए भैया, उधर दे दे। अब आ तो उधर देब। हटा यार। ये हारे बारे तो उधर दी। हारा ही गोली। अरे यार, हमसे थोड़ी हारा है। चला। 1 रुपये दे देब छह गोली। चला, बाद में ले ले, दे दे भाई। ना है तो रहे दे, जा। ए मुलावा। अरे हमार गिरा है दुई गोली। फिर गोली सब बन गया है यार, अब कैसे बोला जाए? जल्दी बोले, नहीं तो मार देब। ये मारा। चला। ये डार दे, डार दे। उहे बोले रहेगा। हाँ। और का? उहे बोली रही। लावा। दो ठे हमरो मिला ले हमरो। अरे यार, बीच चानी में ना होए, देबे डरवा। ये अच्छा, अच्छा होता है, आया है दू ठे गोली देख तू खेले। अरे चार ठे बाद में आला फंसा ही ले। नाही। वाला हमारी ले यार। अरे यार, गजब का मनई है, चानी ने चलाई देबे। गोली दे, अगुआ दे। पूरा डाल हो गया, चला। चला। ले। कहो काका। अरे हियाँ अउबे कि उहीं से काका, काका अल्लात हा। आवत ही। का भा रे ननकुआ? अपने लोधे बोधे के समझाए लेना, एक आध दिन उनका हम फोड़ फाड़ दऊ, बता देत ही। अरे बतिया का भाई, ओका जो बताउबे? बतिया ये बा, गोली हमहू खेलत रहे, उनहू खेलत रहे, हम गोली हार गए, उद्धा मांगत रहे, हमका गिरा गिरा मारे ने। इन्हन लोधैया या बोधैया हमरे दुइनो बढ़िया हैं, इनका ससुर के नात, इनका आए दिन जान ले वो रहनिन हमका मिलत यह है। ऊपर से कहे जाते काका से बताए दे तो फिर मारे ने एक दाई गिरा के। अच्छा, मतलब हमरे नाम के डर उनके अंदर से खतम होइ गया है। हाँ, कहेन जा जो उनका कह लिए काका हमरे। रुका तो बताई, चल तो कहाँ बाटेन? यही है आवा। अबे पीछे देख। अब भाई पीछे देखा, बताओ तो, ये आवा जौन बोलत ही। अरे एकदम हमार कहा कहले पीछे देख लिया। जौन बोलत ही फालतू बकवास जिन कर, बताई देते, ये आवा तू बताई। अरे, ये गोली होए? का बा बाबू? ये गोली खेलबे? हाँ, तो का करी फिर? ई बताओ, एका मारे काहे का? हाँ, तो का करी बाबू, तोरे दू ठी मिलवा दी गोली। अरे हम गोली खेले, गोली, हैं? हम गोली खेले ला आए ही? ई बताओ, का मारे काहे का? हाँ, तो गलती करिए, मारब ना तो का छोड़ब का इनका हम? हम कौन गलती किए यार? बताओ तो, उल्टा सीधा बोलत रहे बाबू ये। अरे का उल्टा सीधा बोल देन जौन तू ओका मार्या? कहत रहे हैं, तोहार जौन देखे क हो देख लेब, उखाड़ लेब इनका। अरे। नाहीं काका, तोका कुछ ना कहे हैं। कहे रे भाई, झूठ बोलता ना, पूछा ये बाटेन। हाँ बाबू, तो गरियावो है नहीं। अरे काव गरिया देन, हमहू तो सुनी। कहेन जाति लिया कि तोरे बाप का का कह लेंगे, वही हमारे। ए, हमार कौन गरियावे वाली बात यह है? बाबू कहेन तोहरे बहिनी के ना। चुप! एक्कौ शब्द आगे ना निकाले, बता देत ही। कहेन तोहरे बहिनी के जीजा लागी है कहेन ही। अरे ससुर के नाती साले, तू हमार नहीं काका, कुछ ना कहे। हमरे आगे पैदा, तू हमार जीजा बन गया। नहीं काका, कुछ ना कहे। पेट छौड़े से निकाल के फूफा बनी हमार आए बाटी। उल्टा सीधा बोलबे हमारे बाबू ना, मारा फाड़ जाबे। ए, माला फाट जाबे। ई बताई, चड्ढी कहाँ पाए तेन, हट? कहाँ पाए? बाबू, हमारे बरे सिवाए रहे सब। तोरे बरे सियाए रहे हम? तो? अपना बिना सिवाए रहे हम। लेकिन बाबू, तू तो लंगोट पहिरत है। अरे, तो का करी, लंगोट पहिन के हम घूमी निछन्ने? अरे, ओकरे ऊपर से चड्ढिया तो पहिनब, एका सियाए रहे समधियाने जाए बिना। आ तू सब जनी पहिन के घूम। अच्छा नहीं। घूमत यहाँ। ए, चला घरे चल। चल घरे, घरे चल, घरे चल, घरे चल बताई, चल घरे चल। 10 दिन का छुट्टी होइ गया स्कूल में, तो सब जनी गोली खेले निकरि जइहैं। ई का करता है? हाँ, सफाई करत ही। जब सफाई करे के रहा तो सुबेरवा तो ना कर तू, अबहीं सफाई करे के है, हैं? एक काम कर, पहले चड्ढी उतार। हियाँ ना उतारब बाबू। काहे ना उतरबे हियाँ? अंदर चड्ढी ना पहिने है। अरे मारे, पूरा नाश कइ देहा। नहीं न, चड्ढी एकदम मारे बर्बाद होइ गई। ये तो ऐसे कहता बाबू, जैसे पूरी डिग्री ही तोहार छिपी है। अरे डिग्री ना छिपी है, बताओ दाद खाज भई होए, हमरे ना होइ गए। एक काम कर, उतार दे चड्ढी जाए के। अब और एक बात ध्यान दे, कम से कम बड़े बुजुर्ग के सम्मान करे सीखा। केके ना करी त हमका एका पहले बतावा। अरे तू केका ही करा था, पूरे गांव भर तोरहन हमरे लगे आवत। हाँ तो ओरहन आवत है, तो एक दिन ऐसन का काम करब ना, तो का कहती तोहे लगे अइहैं, ओरहन लगे नहीं है। हाँ। तोका फूल माला पहिरावे अइहैं। अरे रहइ दे, बुढ़ाई ना फूल माला हमका ना पहिने के है। अगर घरे केहू आई जाए तो ओके बढ़िया से हद पद के हिसाब से नाम लेवा करा, सम्मान करा करा। और अगर जैसे तोहरे माई के सहेली आई जाए तो उनका मौसी कहि बोलावा करा। बाबू, मौसी न कहब, हम बता देते पहले। काहे का? हम बुआ कहब उनका। ए, ससुर के नाती, उतार, उतार, चड्ढी उतार। यह दोई लवंडन से हमार जीव अजीरन होइ गया है। एक पैसा काम धाम नहीं सारेन का। का रे बधैया लोधैया, ससुर के नाती अगर चड्ढी उतार ले हो तो चला आया खेते मा, काम धाम नहीं करे का? कैसा काका? का बा भैया? तोका हमरे अम्मा बोलाए हैं। केथा बिना तोहरे अम्मा हमका बोलाए हैं हो? और टटिया बांधे कहे रहा ना। तोहरे अम्मा के टटिया से तो हमार जीव अजीरन होइ गया है यार। अबे उस दिन बांधे रहे, का होइ गे? अरे काका, उ छेड़िया वाली बांधे रहा ना। तो अब कहाँ बांधे का है? भैंसिया के लगा बांधे का है। अरे यार, तोहार से एक तो ठेका ही हमरे लिए भारी पड़ गया है। तोहार बाप हुआँ कमाए, पैसा भेजे जाए, हमार काम धाम हियाँ ना होए और चली दूसरे टटिया बांधी। चला वहीं आवत ही हम। काका चला आया टाइम से। अरे आओ बे यार, जीव भी आ गया है। गाँव में काम धाम तनिक गुण सहूर सीख ले तो जान ले चार आदमी तोहका पूछता ही रही हैं। बोलाया का बाबू? हाँ, बोलाए है तो। काहे बिना? एका मटरिया उचारे के है। जब बाबू उचारे रहा तो का करे बोवत है? अरे एकदम पगलई यहाँ का। अरे बोए रहे सब्जी बिना, अब ना भाई पाला लाग गए तो उचारब ना। ऐसन खेती पलाई ये तो है सब। तोहरे सब जनिक सहुरवा पा, एका उचारी डावा, एका उचारे के बाद हमें पियाज लगावे के है। अब हम जात ही अमरावती के टटिया बान्हे। कौन चुनौटी? अरे ससुर के नाती, चुनौटी ना, अमरावती। ये के है अमरावती? अरे वो नहीं, दखिनहा। अच्छा। हाँ। तुमके हियाँ रोज रोज परचा है। का परचा ही हम? अच्छा बाबू, एक काम करा पहले। का? पहले जाए आलू ले आवा, मटर ले आवा, सब्जी का खतम होइ गया सब। आलू ये खतम होइ गए? अरे ले, खाना रोज बनता है, खतम न होए? अरे ससुर के नाती हो, पड़वा यस बेटवा होइ गया है, खाबे। मुँह ना मोलियाइ दे। जाबो त न करे भाई। मतलब का विचार है, लियउबे? अरे का तो हम मुँह ना मोलियाइ दे। अरे हम का बताई, परेशान होइ गया ही यार तोसी दुइ जने से। काम करा, फालतू बकता ही नाहीं। अच्छा सुना। का? बाबू, कैसी परेशान ना रहते तू? ससुर के नाती बात पूछब्या, नाती के जड़ पूछब्या, काम नहीं करे क्या? बाबू हो। हाँ। हम जाते टटिया बांध दे, तू सब्जिया लेहे आवा। कब तो तू टटिया बनवइया हो? अरे तू जौन जौन करत है, हम सीखे यही सब। अच्छा, हाँ ठीक है, बाजार में जाबे तुहूँ भुजा चला जाबे, हमहिन चला जाई बजरिया, ठीक है, जाया बांध दे है। अरे एकदम बिल्कुल। चला भैया लोधे। हाँ बोधे। चल जल्दी। ये ससुर के नातिन चड्ढी उतारेन त इहीं धई देहेन। एहमा के नरवा का होइ गया? का रे बोधैया, लोधैया, ए सारन टटिया बान्हे गएन, हमका लागन अबे लौटेन नाय। काका हो। हाँ। कहा तई जब काम न करे के रहा करे ना, तो हारा न करे, बता देते तोका। अरे यार, हमार दुई बेटवा त गत रहेन कमवा करे। केहू गा नाय ना हमरे घरे। अरे ससुर के नातिन कहाँ चला गएन ये? हमका का पता? रुक तो बताई थे अबहीं। ए मुलाओ, तोहरे नचावे के सहूर ना आइने। ले, तू ही नचाइ ले। अरे थमाऊ देबे को दाएं। मरते ना। पुरानहिया गदही लट्टू नचावता। ये कावा होता है? कावा होता है? कावा बाबू? तोका का कह रहे हम? टटिया बान्हे ये? टटिया बान्हे कह रहे, तक रे ना गया बान्हे। उनके घरे गए रहे हम, कहे ना भाई तू ढील ढाल बांध देबे, तोहर बाबू रातन बहुत कस के बान्हत है, नहीं बेरे ना बान्हे दिही। अच्छा, यही बताओ, एहमा के नाड़ा का होइ गया? नाड़ा? हाँ। जा बा बाबू। तो कई लट्टू नचावे बिना हम नाड़ा एहमा डलाए के रखे ही, हाँ? लट्टू नचावे बिना कहाँ गवा ऊ? कहाँ गा बोधैया? यहीं का तो रहन बाबू। अब मिलत ना रहा, रस्सी ले लीन त का करी? अरे रस्सी ले ले, हमरे यार चढ़वे के रहन है। अब काट लीन, ओनहु काटेन है। ओनहु काटे हैं? हाँ। चल, चल घरे चल, चल घरे बताई, चल। यह घूमू गली गली, एक पैसा काम धाम नहीं है, हैं? मारे यहाँ जीव अजीरन कैले है यहाँ। का रे बोधैया! अगर हम घरे न रहे तो एक पैसा खेते काम न होई। ये घूमा, ये छुछुआ तू। हम घर न देखी ना, एक पैसा घरे काम ना हो सका, जान लगाओ थी। बाबू छेड़िया के दान दे रही हो, देती खाए ले, खाए जाई हो। छेड़िया के दाई दे, खाए ले, खाए जा। पकड़, पकड़, एक बताई। तोहार दिमाग खराब हो गया है, तोका पता है हमका पता नहीं बा। का बा? ये बता, हमरे एहमा का चड्ढी के नारा काहे काटे तै? बाबू, एने केन गदहा नचावे के है। अरे, ते झूठ बोलबे, हैं? तो ते कहे वो काटे नहीं? बाबू, आटा सान ली? आटा ना, हियाँ खड़ा हो, बताई, पहले खड़ा रहो। बाबू, एक खौरे के काटे, एक खौरे के हम काटे ही। एक खौरे पूरा ना आए भा तोका सब जनी का, हैं? ये गली गली छुछुआ, एक पैसा काम धाम ना, अगर घरे काम ना करी हम ना, तो घरे में एक काम होई ना सकत। बाबू, छेड़िया के दे दिए, खा ले। अरे, तू रहाई दे महाराज, छेड़िया के रहाई दे, तो एक हम दाई देव जी आए हैं, अपने पौरुख जी आए यही। पढ़ाई लिखाई के नाही, बस ये गली गली छुछुआ सब जनी। आदि बाबू। हाँ। ये तो तोहरे बाबू रहा, तो पढ़े लिखे कहत रहा है। जबान लड़ाउबू। हमरे जमाना में ना पढ़ाई लिखाई के वैल्यू बहुत रही ही, लेकिन पढ़ाई लिखाई बिना पैसा ना रहत रहन। नाहीं, अब तो कहते मुकेश अंबानी होइ गया, हमका सब पढ़ाई बिना अइसन बात करता है। अरे चाहे जवन होइ गया होइ, ज्यादा बकतही ना कर हमका, बता देत ही। हम कहा था तोहका खर्चा बर्चा ना मिलता है। हाँ, तो स्कूल के ड्रेस मांगत रहे हैं, कहाँ बनवाया हमका? अरे ड्रेस मांगत रहे तो सियावे दी नहीं। हाँ, वो अगले साल आए। हम कहत ही तोहका सब जनिक जबान ना लड़ाऊ ज्यादा ना, अबहिन पीटब, बता देत ही। का दी बाबू, तुहूँ तो हाई स्कूल चार दाँ फेल है। इतना देर से ऐसे लगत है तेले से मालिश करता है यार, पूरा मारे ठोंक ठाक के बहाई दे है। ई का कहत है? बताओ, बाप से ऐसे बात कीन जात है? कहत है तुहूँ तो हाई स्कूल फेल है, का चाहत है तुहूँ सब जनी फेल होइ गया हैं? हम कहा न पढ़े बाबू, का उखाड़ ले है तू? हमारे सब का अरे यार, बाप से इस तरह बात कीन जात है? हाँ? सही है। दिमाग एक पैसे ना खेल। होइ गे, पढ़ लिख लेहा तू से। बाप से जब जबान लड़ावे लागे तो होइ गे। हम तो कहते उठाओ लाठी। मतलब लाठी से हमका मरबे? नाही बाबू, मतलब खेते में चली, साँड़ खेदे, सारे सब चर लेता गेहूँ। हाँ, उही लायक है ये बात तू से। एक काम करा, आज से पढ़ाई लिखाई बंद। तू से एकदम नालायक है, आवारा है, जान ले। जाए के उही खेते में अब रखावा साँड़ बस। कुंवारा था ये का के कहे तबे? अरे कुंवारा ना कहत, आवारा कहत ही। जब पढ़े लिखे होबू तब समझ में आई ना। भाग, खेते भाग के जा। तो खेत हेमू रहा तो हमू काहे भेजा था फिर गाँव हमका? अरे उसरा वाले खेतवा में हम कहत ही। छेड़िए के दे दिए के ना? अरे हम कहत ही, वहाँ।